अरे, ये काहे भूल रहे हो? किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे। आज दिन गिर गया है तो क्या हुआ? तो सुनो, छू ले आसमान, जमी की तलाश ना कर। छू ले आसमान, जमी की तलाश ना कर, जी ले जिंदगी, खुशी की तलाश ना कर। तकदीर बदल जाएगी खुद ही मेरे दोस्त, मुस्कुराना सीख ले, वजह की तलाश ना कर। का भय, खुशी से तोहार 36 के आंकड़ा चलत है। अरे, हम वह खुशी के बात नाहीं करित है। अरे, लाइफ में जवन खुशी रहत है, हैप्पी वाला खुशी, हम वह खुशी के बात करित है। अच्छा, अच्छा, दियरे मा सही, लेकिन समझेउ तो। हाँ बड़की अम्मा, बड़के बप्पा ऐसे पेड़े के टेक लिहे हैं और केहू से खूब हंस हंस के बतुआत हैं। अरे भइया, तै कबाब में हड्डी कहाँ से आई गए? बे, ई तो ट्रेलर हुआ है, पिक्चर अभी बाकी है। ओकरे बाद जानत हिउ, हथवा मा जियफ लिहे हैं। अरे छी, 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 बड़की अम्मा, अरे ऊ वाली जियफ नाई, गोल्ड फ्लेक सिकरियट, हाँ। अच्छा ठीक है, रखो, गुस्साई गए बड़के बप्पा। कल्लू, पता नहीं ना, मैं जिसकी भलाई करता हूँ, वो मेरे विपरीत, मेरे विपक्ष में खड़ा होता है। मेरी संकट दिन दुगनी रात चौगनी होती जा रही है। बड़के बप्पा, 10 रुपया दियो तो कुछ संकट हम तोहार कम कइ दी। लियो भइया, बड़के बप्पा एटीएम मशीन हुए, जब मन हुए तब हैंच लियो। बड़के बप्पा रोवनई न रोवो, नाई तो हम्मे नाई चाही। हाँ, नाई तो रोए रोए दियबो, धोए धोए चला जाई। अच्छा ले ले भइया, खुशी से दीत है, बात समझा कर बाबू। ऐसन है बड़के बप्पा ना, बात समझित है, तू नाई समझत हौ। अब इसका क्या मतलब है? इसका ये मतलब है कि बड़की मम्मी से बतिये नाई होत रहा। हमरे मोबाइल मा 3 दिन से रिचार्जवै खतम है। कल्हिया समवा क पैसा तुहसे मांगत तो रहन कि बड़के बप्पा 10 रुपया दइ दियो, घटत है, रिचार्ज कराई ली, तब तू कहो हइये नाई है। हम सबका कहते रहन कि सब दिल से काम करत हौ, काहे से दिमाग तो हइये नाई है, और हम खुद वही के शिकार हई। और ई बताओ, तै स्कूल से काहे लौटि आए? ऊ बड़के बप्पा ना। ऊ, ऊ, ऊ ना करो, पढ़बो लिखबो नाई तो रहि जाबो हमरही घात। काहे नाई गए पढ़े, बताओ ई? ऊ बड़के बप्पा ऐसन भय ना, हम्मे स्कूलवा पहुँचे मा थोड़ेक देर होइ गए, तो मैडम जी हमसे कहिन कि कल्लू, तुम इतना लेट क्यों आए हो और अकेले क्यों आए हो? तो हम कहन कि मैडम जी, झुंड में तो गधे आते हैं, शेर हमेशा अकेला ही आता है। बस गुस्साई गइन, कहिन, "गेट आउट।" तो मैडम जी हम्मे भगाए दिहिन, कहिन, "भाग, स्टूपिड, बदतमीज, नॉनसेंस, इडियट।" तै तो कहत रहे कि तोरे मैडम जी एकदम सीधी साधी जैसे गाय हईं। गाय रहीं, लेकिन अब बिलार होइ गई हैं, काटे दौड़त ही। तहीं कहत रहे कि गाय और बिलार दोनों जनी बहिन हुए। हाँ तब का, गाय हमारी माता है और बिल्ली हमारी मौसी है, तो दोनों जनी होइ नाई गइन बहिन। चलो, तू जौन रीजनिंग के स्टूडेंट भय हो, चलो आज दखिनहा से तोहार शिकायत करित है। नहीं बड़के बप्पा, ना कहो हमरे मम्मी से, ऐसा है तो हम्मे एक अजीब दिक्कत है। अरे, किस दिक्कत है बे? हम जब केहू से बतुआइत है, तो वह हम्मे देखाई नाई परत है। अच्छा, ऐसन कब होत है तोका? जब हम केहू से फोने में बतुआइत है तब। दुनिया सुधर गया लेकिन हम नहीं सुधरेंगे, उहे वाली हाल है तोहार। बड़के बप्पा, 10 रुपया और दइ दियो हम्मे। तुहें रुपया के नाई, तुहें अकिल के, दिमाग के जरूरत है। लेकिन बड़के बप्पा, हम तुहसे उहे चीज तो मांगब जवन तोहरे पास रही। अरे तो दोस्त, हम ऊ इंसान होई ना कि ऐसा पानी पीता हूँ, खुदा भी नहीं जानता है। बड़के बप्पा, बड़की अम्मा। हाँ, तेरी बड़की अम्मा की ऐसी की तैसी। अरे, पिछवा खड़ी हिन सही महिया। अच्छा, मैं शराबी, शराबी, मैं शराबी, शराबी, मैं शराबी। अरे देखो, ई केकर भैंस तुराई गए है भैया। अरे, एका बांध लियो, नाई केहू का मार वार दिए। आज तू फिर पी लिहे हौ। अरे, तुहसे तो जीव कचाई गए है हमार। हे देखो, झिनकुआ क अम्मा आई गइन। अरे झिनकू क अम्मा, कहाँ जात हिउ? अरे, अरे झिनकू क अम्मा, मारो ना, जानित है मार से प्यार मोहब्बत बाढ़त है, लेकिन अब इतना ना मारो कि हम मर जाई। वाह रे बड़के बप्पा, बड़ी कला है तोहरे। आज तू घरे चलो तब बताई तुहैं। हो प्यार गजब की चीज है, जिसे हो जाए बस हो जाए, हो दिल दीवाना खो जाए, बस तौबा तौबा हो जाए। प्यार गजब की चीज है, जिसे हो जाए बस हो जाए। अरे चाचा, टाइम कितना हुआ था, बताइ दिया जाए तो। बड़के बप्पा, 6 बज के 25 मिनट होत है। अरे साला, इतना बड़ा लोचा! सबेरे से मैं जितने लोगों से पूछ रहा हूँ, वो सभी अलग अलग टाइम बता रहे हैं। हे भगवान, मारो हमार जिंदगी नाश कइ दियो तू। यतना का करे पी लिहो कि तू मनई नाहीं पहिचान पावत हो? ऐसा हुआ, मैं सादुल्ला नगर से आ रहा था, एक साधु से मैं टकरा गया। तो साधु बोला, "अरे मूर्ख, मैं तुम्हें श्राप देता हूँ।" तो हमने कहा, "बाबा जी रुक जाइए, मैं गिलास लेकर आता हूँ।" चाचा, गिलास है आपके पास? नाही हो, हम गिलास का करे लइके चलब? कहूँ तोहरे घत हम दारू शराब पीत है? दारू पियब बहुते गलत बात है। हाँ भइया, अइसन है, गए रहन मनकापुर, तो मनकापुर में जब बस पकड़न तो एक जने बगलिया बैठा रहे, कहिन कि तुम नरक के रास्ते पर जा रहे हो। तो हम बहुत जोर जोर चिल्लानेन, हम कहेन, "बस रोकिए, बस रोकिए, मैं गलत बस में चढ़ गया हूँ, हमें गौरा चौकी जाना है और ये बस नरक के रास्ते जा रही है।" होश नाई है, काव कहित है और काव करित है। हम जानित है, वह सुखवा पियाइस होई। ये साला हमें दिखाई कम देने लगा है, काहे? नाई जानो बड़के बप्पा, ई आई फ्लू एक ठो बीमारी चला है, बहुत जन के अखिया ऐसे सूजा है और लाल लाल भय है। हे सही कहे कलुआ, यसे कैसे बचा जाए? एकर कौनो उपाय है? हाँ, बिल्कुल है। दिन मा 8-10 दाईं साबुन से हाथ धो, आँख बार बार ना छुओ, और बाहरे बहुत जरूरी काम हुए तब्बे निकरो। अगर निकरबो करो तो करिया चश्मा लगाई के निकरो। यह कुल थोड़ी सावधानी जरूरी है, यह ओकर इलाज है। और हाँ, अगर ज्यादा समस्या आवत है तो डॉक्टर से संपर्क करो। चलो, कम से कम बताए दिहो है, तो वीडियो देखे वाले भइया, बाबू, बहिनी लोग भी एका फॉलो करिहैं। जानकारी देइ के लिए बहुत बहुत धन्यवाद। अब हम चलित है भइया अपने गाँव। काहे, अबहीं तक परदेस मा रहो का बड़के बप्पा? चुप रहबे, ई बहाना मारित है, नाहीं तो तोरे बड़की अम्मा अब्बे हमसे बर्तन वर्तन मजवइहैं। वाह रे बड़के बप्पा, मान गएन, बड़े कलाकार इंसान हौ तू। हाँ भइया, वीडियो कैसन लागत है, कमेंट कइके आप लोग जरूर बतावें। और अब बारी है कमेंट करे वालन के नाम लिए का। हाँ हाँ, बिल्कुल। कोमल प्रजापति जी की आईडी से कमेंट आया है, रियांशी जालंधर से। इनके भाई का नाम अंश है, उनकी बहन का नाम दिव्यांशी है। आप सभी को बहुत बहुत धन्यवाद। फन्नी कार्टून की तरफ से कमेंट है, उज्जवल कुमार जी की तरफ से कमेंट है, प्रमोद गोस्वामी की तरफ से कमेंट है, कादिर शेख जी की तरफ से कमेंट है, अभिनव पांडे जी की तरफ से कमेंट है, जगदीश पटेल जी की तरफ से कमेंट है, अनंत राम जायसवाल जी की तरफ से कमेंट है, अर्चना उपाध्याय की तरफ से कमेंट है, रिंकू मौर्या जी की तरफ से कमेंट है, सविता देवी की तरफ से कमेंट है, विमलेश पटेल जी की तरफ से कमेंट है, गुप्ता जी की तरफ से कमेंट है, मंजूर अहमद जी की तरफ से कमेंट है, अनूप कुमार जी की तरफ से कमेंट है, सुनील तिवारी जी की तरफ से कमेंट है, औरंगजेब खान जी की तरफ से कमेंट है, लालचंद मौर्या जी की तरफ से कमेंट है, अर्चना उपाध्याय जी की तरफ से कमेंट है, निशा राज जी की तरफ से कमेंट है, नंद शेखर जी की तरफ से कमेंट है, दयानाथ पांडे जी की तरफ से कमेंट है, रमेश चंद्र जी की तरफ से कमेंट है, शिव मंगल जी की तरफ से कमेंट है, अभिनव पांडे जी की तरफ से कमेंट है, महक मौर्या जी की तरफ से कमेंट है, खुशी अमारी बाजार से इन्होंने कमेंट किया है, विजय सेन सिंह जी ने कमेंट किया है, हरिश्चंद्र जी ने कमेंट किया है, प्रांशु वर्मा जी का कमेंट आया है, शुभम तिवारी जी का कमेंट आया है, दयाराम लुधियाना से कमेंट आया है, तालिब शाह उतरौला से कमेंट आया है, श्याम सुंदर विश्वकर्मा जी का कमेंट आया है। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोगन के। हाँ, आप लोग इतना प्यार और आशीर्वाद देत हो कि हम लोग का बहुत खुशी होत है। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। वीडियो को लाइक करना ना भूलें, वीडियो शेयर जरूर करें और एक प्यारा सा कमेंट तो जरूर कर दिया करें। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते और हंसाते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।